कसम खात है। रुक, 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 रुक। अरे। ए चुन्नू पापा। हाँ। अबे नहाया नहीं तू, 2 बज गए, सारा टमाटर मुँह लेके बैठा है, अबे तू वहीं घूम के आवत है, नहाबे धोबे ना का? अरे अबे जनतू नहीं तू, अबे हम भौजी के साथे रंग खेला। भौजी के साथे नहीं, सबके साथे रंग खेलबे तू। दोपहर हो गया हियाँ, अबे इनका ढींगरा नहीं भरा, भाभी और माई मौसी के साथे, दीदी के साथे रंग खेलिहैं अबे। आवा है। जाए के जो रही नहाई लिया, वहीं रात में खसखसाबे अभी कुकुर की नहीं देख तरफ है। समझा कि नहीं? नहीं तू जा होली खेला, तो ना कटल। जानती हा? हमार नाम रघुवीरा है। आ होली खेले के बेरे हम पैदा भए है। पैदा नहीं, सब भा बाट्या तू। पी के टारा ये छह हाथ है, हमारी चूड़ी नहीं पहनवा पावत है, नहीं रोसियो जाता है दारू पिए। हाँ, फालतू बरबरात हो, जा गोझिया सोझिया बनवा खा। जो ना है, दिमाग खराब के है यार। का करी यार, नहाई कि का कहा था, अबे भौजी हेरन के रंगाव लगाओ। देखा यार, हमका बेवकूफ समझत हा का तू? बेवकूफ समझत ही, बेवकूफ भैया, यहाँ फाट पर देख के नहीं चल सकते। तो का लागत हम नशा कर रहे का? हमको नशा नशा करे हा, अबे नहाया ना का? नहीं यार, अबे भौजी हेरन के रंग लगावे के सोचत ही हम। का हो? हाँ। गिर गिर परत हा, गोड़वा हाथवा के बैनामा कराया, कराया का? हाँ, और का? अरे रघु भैया, रघु भैया, रघु भैया, रघु भैया, हाँ? मौत आइगे, मौत। मौत आइगे कि मौज आइगे हो? कहाँ, कब, कैसे हो, के हैं आया है? सफेदा आइगे है, सफेदा। सफेदा? अरे, सफेदा। अरे, सफेदा आइगे है, सफेदा। हुआँ गली में खड़ा है, ओका मारे खातिर हेरत है, आवत है वह। अरे, उनका कैसे गली मोहल्ला पता लाग भैया सफेदा का? हैं? ये सफेदा हो? अरे तू चिंता ना करा, तोका ना पहचान पइहैं। खूब रंग लपेटे यहाँ, एकदम लाल सड़ा टमाटर की तरह मुँह लेहे यहाँ, तोका ना पहचान पइहैं। आखिर ये सफेदा आहे के? अरे तू सफेदा का नहीं जानते? नाही। अरे मोरी मैया रे। कब से सफेदे सफेदे करे है? आई मुई कुई इतना का का कहा था बताओ बे, के है सफेदा? सफेदा होली के दिन हाथ में बंदूक लेके टहरत हैं। अब पिछले होली के साढ़े तीन मर्डर किहे रहन है। एक जने तो पैलगी करे के चक्कर मार खाए गए हैं, अपने जिंदगी से हाथ धोए ले हैं भाई। सफेदा के बारे में तू का जाना अबे? सफेदा होली के दिन हाथ में बंदूक लेके पूरे मोहल्ला में टहरे वाला 32 साल के खड़ूस युवक, जेकर नाम सफेदा है। Before I love Holi, after I hate Holi. मौत के सौदागर, पुण्य का जलाए के राख कर दिए वाला, दिल टूटा आशिक, कबाड़ सिंह के बाप, सफेदी के ताज पे रखे वाला, करण ऑफिशियल 3.0, गांव मा रंग के बीच पूरा दिन टहले वाला, लोग के बीच इतनी दहशत कि ओकरे कपड़ा पे एको बूंद रंग न गिरे। आओ फिर देखा। सफेदा का होली दिक्कत का है, हमें समझ में नहीं आवता। बतावत ही, बतावत ही, काहे इतना हड़बड़ात हा? बतावत ही, वह करत रहे चंपा से प्यार, उनका नहीं रहन कौनो इनकार। चंपा के होई गए तिलक से शादी, और वह ठाने उनके बर्बादी। सफेदा के भाई किडनैपर कलुआ लेहे उनका उठाए और खूब बजाए। वह गए चंपा का लिए सबसे बच के, और चंपा के निकला संतोष से चक्कर। होली के दिन उनके दिल टूटे, और वही दिन वह एक कसम खाए हैं। हम कसम खाते ही आज के बाद कबो होली न खेलब। I hate Holi, I love Champa. हाँ, पर हमरे ई ना समझ में आवता है कि रघु भैया के पीछे काहे ना पड़ा बाटे। क्योंकि ये आदमी नहीं, आदमी के रूप में बानर हैं। पिछली के दिन ये उनके पैंट में पेंट घोल के लगा दे रहे हैं और ये छिप गए रहे हैं और फिर ये एक कसम खाए हैं यही दिन। हम कसम खात ही रघुवीरा, चाहे जहाँ तू लुकाए के बैठा रहबा, आज होली के दिन तोका याद आहे ना, यही अगले साल होली के दिन तोका मारब, तो बचाए ना। आज के दिन तू हमरे पैंट में पेंट पोते रहा ना, पेंट नहीं, अपन मौत पोते रहा, मौत, मौत। का हो रघु, का हाल है? हाल ठीक है। का हो, कुंडिया बंद किया कि नहीं? एकदम टाइट से बंद करे ही। अरे मजा आ गया, मजा आ गया। लागत आ कुंडिया सही से नहीं लगाए रहे। उनका मरवा दो। अरे सुने तो, आज हम पुष्पा के रंग लगावे चक्कर में ना ओके मांग भर दिन, बहुत मजा आया यार। पुष्पा के मांग भर दिन भैया। ये हो। अरे, आई, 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 आई। हाँ हो, अबे तो हम तोका मरबो नहीं भइन। अरे ब्लूटूथ कनेक्ट है कहाँ? अरे देखत रही ना, हमारा कनेक्ट है कि नहीं? लागत है हमारा कनेक्ट ना ना। काहे मारत है यार तू सब जने? हम एक बात बतावे आवा ही थी। बतावा जौन बतावत हा। पहले ही बताओ काहे हमका मारत हा? अरे भागा भाई, ए, भागा। अरे ये हमें बहुत ही आई गया यार। यार, हमारे तो बहुत डर लागत है, काज ही किया। के है भा खटखटावत हा बार बार, आए? के है भाई? अरे सही सही बता दे भैया, के है? अरे हम कहा थे पीपल वाली मिश्राइन के नेवता है, चाची से कह दे कि 4 बजे चली आई है। अरे सुनत हा? अरे कह देब अम्मा, जा तू घरे, हार्ट अटैक देवा देवइया का तू हमें लागत है। आय? कुछ नहीं, जा। समझ नहीं आवत है का बोलत हा। सही से बोला, नहीं तो ना बोला। इतनी देर से दरवाजा खटखटावत ही, अंदर से आवाज नहीं आवत या है। अरे जा अम्मा, चला आओ बोलउआ मा। तोहार नहीं ना, तोरे मम्मी के है। ठीक है, ठीक है माता, जा, जा, जा तू। हमका तो डर लागत है भैया, कतहूँ सफेदा ना आई जाए। अरे तू डरा ना यार, ओका ई सब ना पता है। अरे पता काहे नहीं बा? हमारा रघुबीरा कहाँ है रे? रघुबीरा कहाँ है? नहीं है, नहीं है रघुबीरा भैया, नहीं है। बताओ सब जने, ये सबका गोली मार दे। नहीं है भैया रघुबीरा। नहीं है भैया। नहीं है रघुबीरा भैया। भैया, सफेदा से बहुत बड़ी भूल होइ गई भाई। तू हमार देवता है, तू हमरे बड़े भगवान है, ये जान ले मालिक। हमरे ऊपर दया करा भैया, हमरे साथ के लड़का हैं भाई, माफ कर दिया प्रभु। हम नहीं जानत रहे कि पेंट लगाई इतना बवाल होइ गए। ये सब तोका और पहले भूके के रहन है। हमरे पैंट में पेंट लगावे से पहले रघुवीरा, अगर तोहार कोनो इच्छा हुए मरे से पहले, तो हमका बताइ दिया। कुछ खाए के हुए, कुछ पिए के हुए, नाचे के हुए, गावे के हुए, रघुवीरा, तुरंत बताइ दिया। अरे भैया सफेदा, हमारी यह इच्छा है आखिरी कि हम अपने जीवन में ये बंदूक नहीं देखी यही, ये हमका थोड़ी देर का दिखा देता, बस भैया, ओकरे बाद जौन मर्जी तौन करा। चला ठीक है, तो इच्छा पूरी करा देते हैं। अच्छा, तो बंदूक पकड़े की इच्छा है? नहीं भैया, वो फुहारा वाली बंदूक हम नहीं कहते, जौने में गोली निकलत ही वाली। ओ, ई वाली। हाँ। जौन कंटाप छींक के मारा हो ना, मुँह लाल हो जाए, तो है टमाटर के नहीं, कम लाल है। बंदूक मांगे, बंदूक देते रहे, नीचे लोग भी रहते। हमका तो बहुत कहत है, लागत है तो ब्लूटूथ कनेक्ट है। का कहत है रे? अरे सफेदा भैया, मरिहे थोड़ी, एके गारंटी हम लेत ही ना, हम तो तोरे आगे भुनगा ही बस। सुअर के बच्चे, का समझत है रे? अगर तुमका नहीं विश्वास है भैया सफेदा, तो गोलियां निकाल के हमें खाली बंदूकिया दिखाई दे भाई बस। तोहू का याद करबे रघुवीरा, सफेदा से पाला पड़ा है। ए, पकड़ा होगा, पकड़ा का? अरे पकड़ा का, पकड़ा का, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। No, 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 no. रुका, रुका भैया विशाल। हाँ, हाँ, हाँ। का कहा था भैया? का कहा था भैया? हम कसम खाते हैं। रुक, रुक, रुक। हमार जितनी गुंडई रही, अरे।